सबसे नीक बाट सैया किसानी। चला बेटा, तू खेत में खाद छीट दे, चला घास छोल ले। और सुन ले, जौन मेड़ उनके खरी ज्यादा होई, अपने काट ले चल के। ठीक है, ठीक। टेंशन ना ले। हाँ। कर इन्हन के निये दारू शराब पियत हैं। चला देखी बाबू तो। कहो भैया, भौजी का हाल बा यार? हाँ, भौजी। का रे, तोहनी शराबी अड्डा बनाई लिया का, जौन दारू शराब पियत है? सरन काहे गरियावत है यार, माँ बेटवा खड़ा काहे गरियावत है? ए काका, तू तो हमार जिगरी यार, यार बुआ का हाल यार? अरे नहीं, मुँह पी लेवे, तोरे से लाज शरम नाही बा, माना लाल लड़किया खड़ा है। ए काका, तू हमका गरियावत है, तोका हम कुछ बोलित ना है। चल, चल, हियाँ से चल। मुँह पे नहीं तो अपने आप को कुछ समझबे ना, अगर भाई ती काका, काका, भाव ना खा ज्यादा तू। अउबे पिए हमका। एक चल बेटा, तू सब आवा। जे पी ले इतना बुलात ना भैया। हाँ, सही। हाँ, जा। ए काका, भाव खाता। हाँ, भाव खाता है। भैया है, तै महू पिया दे। वहीं कहा रे, पी ला काका। नहीं, लड़की मर रहे, नहीं समझ नहीं कह पावत रे भैया, तो हमका काहे मारे, अब वो के बारे में पूछत रहे तो। चुप रहा भैया। चल नहीं बेटा, मैं पी ले काका, पूरा पी ले। पी ले, दूसर खरीद के आए। ए भैया, एक घूंट और पिया दे बस भैया। पूरा पी ले यार, दूसर खरीद के लाओ हम, पिया। पूरा पी जा। नशा आ जाए भैया, हमको चले दे। या, काका पी गए, देखा भाव खात रहे, पी गए। लेकिन एक सेकंड। का रे, का रे, मेरे खेतवा में का करता तो है ना? बाबू, तोहन तो कहा है। कौन बाबू सारे? हैं? काहे मारा कौन बाबू? कौन बाबू? अरे। का रे? केके लड़का है जौन यहाँ खेत में खोदता है, हैं? केके लड़का है सारे? निकल खेत में, निकल। ला, ला। हाथ छोड़ दिया सर, हाथ छोड़ दिया है। बाबू, हाँ? तोहन तो कहा है। चौक में है ना, वो ऐसे रोटी। कौन बाबू सारे? ए?